अरे ए बनवारी भइया, बनवारी भइया, कहाँ बाटे हो मर्दवा सामी? चलो यार, गउँवा महिया खवाही पियाही बाटे। चलो एकदम से ना तूर कहिया चाप के आवा जाए पूरी पुलाव पनीर। अरे पापा, तोहरो याददाश्त कमजोर होई गा बाटे, लागत बाटे आदमी कहिया बोली सुन के नाई पहचान पावत हो, के हुए के नाई बोलावत बाटे। ओनही छेदी काका हुए, गाँव महिया खवाही पियाही बाटे, हम एकदम से ना परेशान कई डारे हैं, जानियो। चलो खाए, चलो खाए। अरे बाप पूत मिलके घरही महिया कुसुर पुसुर कहे रहबो कि बहरवा निकर के अइबो? आदमी आए का दुआरे पे खड़ा बाटे, ओसे बोले बतुआए कहिया कि अपन घरही महिया कुसुर पुसुर करता हो तोहरेन। अरे का हो काका, का एकदम से ना चिल्ल गोहार मचाए बाटे हो, आराम नाई कर देत बाटे हो? इतना बढ़िया यार मेहरारू हमार गोड़ दबावत रही, मस्त से ना सोवा रहन, लेकिन तू ही आए कहिया रंग में भंग डाल दिहो यार। अरे जाओ ना सब है, उमरदार होई गए बाटे, बेटवा तहार जवान होई गए बाटे, तोहरे इतना बराबर होई गए बा, तब वो घर में घुसुर कहिया तो मेहरारू से ना गोड़ दबुआवत हो, तुहा तो धस जाए के चाही यार, धस जाए के चाही। अरे ए छेदी काका, हमें परपंच और आपन पंचायत ना सुनाओ। बताओ तनी सा काम हमसे तोहर का बाटे, ओकरे बाद उ काम निपटाए के हम भर्रा चली घर में। मेहरारू हमार कहित बा जल्दी आयो। अरे यार, हम यह कहत रहन ना कि गउँवा महिया आज खवाई पियाई बाटे, हाँ? चलते हो तनी सा अपन मस्त पूरी पनीर पुलाव चाप कहिया आवा जात, ओकरे बाद सोवा जात तान के चद्दर, मस्त सना नींद आवत भाई। अरे ए बाबा, एक बात हमहू बोलित बाटे तुमका। अरे तोहरा उमर होई गे बाटे, नेवता हकारी आवा बाटे कि जाबो वैसे खाली खाल बैठ कहिया खाए तू? अरे नाई गोर्रे भइया, नेवता हकारी तो आवे बाटे, नेवता हकारी आए बाटे। हमार छोटका बेटउआ खाए गई बाटे, सोचित बाटे लाओ चली हमहू खाए आई। अरे नास भाई, बेटवा तोहार गई बाटे खाए, तुहू जात बाटे खाई, दलिद्दरपन हो दलिद्दरपन। समझ पाए बाटे, अब्बे केहू आदमी अगर जो देख लिए हैं तो का कहिए, ओ लियो सारे घरा भर खाए आए बाटे, घरा भर, समझो? अब ऐसा हमरे हियाँ नेवता हकारी नाई आए बाटे तो हम जाब वाब नाई, न हमरे बप्पे गई हैं, समझ पाए हो? तुमका जाए के हुए तो तुम जाओ खाए के चला आओ। अरे ए गोर्रे भइया, ए तनी सा कंट्रोल में, औकात में रह के बोलो, समझ पायो बाटे? चाही तो अब दो चार 10 गाँव वालन कहिया ही पुलाव पूरी पनीर बना के खवा सकित है, लेकिन उ तो हम्मे अच्छा लागत है तो हम कहेन चली लाओ थोड़े खा आई, और तुम कभी पूछ लेना। हम्मे का पता कि तुम्हरे हियाँ नेवते ना दीन बाटे, गाँव में सारे लोगन के हियाँ नेवता दीन बाटे, काहे तुमका हियाँ ना दीन बाटे, ये का बताओ? ए छेदी काका, बात मानो हमार, चुप्पे मार घर से हमरे निकल जाओ, नाई तो अब्बे समझ लो तोहरे लिए बहुत बुरा हो जाई। हमरे यहाँ नेवता नाई दीन, नाई दीन, बात खत्म, उनका मन नाई कहिस नाई दीन, तो का हम उनसे पूछऊ नाई गेन कि हमरे यहाँ काहे नाई दिहो बाटे, समझो बा? तुमका खाए जाए को तुम उल्टे पैर निकल जाओ, नाई तो बेटा हमारा बहुत गुस्सा है, कहूँ उल्टा सीधा कौनो काम कर देई तो फिर ओकरे बाद गाँव भरे में जाके चिल्लाइबो कि गोर्रा हमें मारिन बा, गोर्रा हमें मारिन बा। का हो, तुमसे कहन ना जल्दी आयो घर में, तू आए कहिया पंचायत करे लाग बाटो? कौन बात कहानी होए लाग बाटे कि हाँ, बतिया नाई वरात बा तोहरे लोगन कहिया? अरे नाई यार, बात कहानी नाई होए लाग बाटे। अब बताओ, गउँवा महिया खवाई पियाई बाटे, और अपने हियाँ नेवता हकारी नाई आए बाटे, ये आए बाटे बुलावे कि चलो खाए आवा जाए। अब बताओ कौने मेर से नाम चला जाई? नेवता हकारी आइन होते तो चलबो करा जाते, वैसे कहाँ दौड़ा चला जाई हम? अरे छोड़ो यार तुहू, इनका तो जनते बाटे छेदी काका कहिया, गल्ली गल्ली घूमे कहिया, अपन ओकरे बाद जहाँ शादी बियाह पड़ा हुए, जहाँ खवाई पियाई चलत हुए, अपन चल के जाए कहिया बैठ जाए। इनका तो आदत बाटे उहे मेरा हुआ। हे, देख लियो तोहरे लोग कंट्रोल में बोलेउ, बहुत ज्यादा बोलत बाटेउ, समझ जाओ एक बात तो, छेदी बिल्कुल बर्दाश्त नाई करिहैं, समझो है, बहुत ज्यादा ना उड़ो तोहरे सब हवा महिया। अरे ए काका, तुम काहे अपने लिए मुश्किल खड़ा करता हो? चुप्पे मार उल्टे पैर से निकल जाओ, नहीं तो अब्बे पता लागी ना तुम पूरी खाए लायक रहबो ना पनीर खाए लायक रहबो। खाली खाली जाए के बैठ के चम्मच लेके दाल पीबो वहीं, समझो है? तो भलाई तहार वही में है, तुम निकल जाओ, इधर से निकल जाओ। अरे ए गोर्रे, अगर जो नाई जाब तो का तू हमार उखाड़ लेबो हो? का उखाड़ लेबो? पिल्ला भरे के हौ नाई, अगर जो मोछिया से ना अपने नचाए के फेंक देब, जाए के चार ढुनमुनी खाबो, समझ पायो है? तो ज्यादा मत उड़ो हवा मा, चुप्पे मार निकल दो इधर से तुम भी। अरे ए बप्पा, समझा लो इनको, समझा लो, नहीं तो बुढ़ौती महिया अब्बा इनका अगर जो हम दो चार ठौरी लगा देब कहीं ना, तो समाज महिया हमरे ऊपर सब थूकिहैं, कहिहैं कि जवान होई के एक ठो बूढ़े कहिया मारिन बाटे, समझ बाटो? तो इनका बताए दो, समझाए दो। अरे भइया, हम काव समझाई, काव समझाई? जब बुद्धिया उनके हइये नाई है, दिमकवा पैदल है, और उनके समझाए में कुछ समझ में नाई आवत बाटे, तो उन्हें हम काव समझाई? जवन तोर जेरा कर सब तो उन तक कई डार, आगे पीछे देखा जाई। तो रुक जाओ काका, छेदी तहार आज छेद होई जइहैं, एक बात इहो जान लो तुम। अब बोलो, अब बोलो काका, तू काव कहत रहो? अरे तू वही हम्मे जानत नाई हो मर्दवा सामी, समझो? हमसे ना लागो तो तोहरे लिए बहुत फायदेमंद है, लेकिन तुहे का बताई, हफ्ता नाई बीतत है, तू आए कहिया हमसे लाग बाज जात हो। काहे बुढ़ौती में अपन हड्डी गुड्डी तुड़वावा चाहत बाटे हो? आए? काहे? जात रहो खाए, अपन आइस चुम्मार के चला जाते हो खाए। काहे गोर्रे कहिया बनवारी के याद तुम्हारे आई गए? तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी होई, ओहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही।